भंडारी यार, का रे, दलिया चावल खउबे कि? अरे यार, चला घरे भैया आओ, उन्हें खियउबे, सबके मिलके खावा जाए। चला ठीक है। तो यार तोहरे कौनो चीज ले रहे, लार टपकत रहत हरदम। चला ठीक है यार। हाँ, तोरे हरदम आगे लाग रहत कौनो चीज ले रहे। चला ठीक है यार, कहा था अब ना मांगा बस ना, चलते हाँ, घरे। चला ठीक है, चला घरे खाए हुए। का बा भंडारी में, का भरा बा? अरे कुछ ना यार, ई दाल भात है। अरे एमा दाल चावल है, दाल भात तो वहाँ बटुए मिलत है यार। चला यार, खोला यार, खावा जाए। बैठा यार, जनता ना है, आपन बड़ा भैया अबे ना न, कैसे खोल दिए का? चला ठीक है, आज ही खोल। बड़ा भैया रहत तो सबके खियावत है, तू चाहता अकेले खा ली? नहीं यार। तोरे हरदम आगे लगी रहत है। बहुत मन कहत रहा नहीं बिना। हाँ, तो भाई भैया आइए तब खाए लिया खूब। चला टारी भैया, खोला यार, खावा जाए यार। टाइगर भैया पता ना है कब आइए, बहुत मन कहत है। तो वो सारे ललहा है यहाँ पूरा, जैसे आँखिन न देखे रहा कबो। ये सारे दूठी भाई का वहाँ, ये दुनो सारे कढ़ायल हैं। भंडरियो सार वैसे ना है, अब सेखवो वैसे ना है। दुनो हरामी के पीस हैं। दोनों पीस में एक दिन फलानी आ रहे हैं। पूछत हाँ सरऊ का करता है ये? हम तो कहि दिन, हम कहे तो आके कबर खोदत है। मरचा लाग सरऊ भाग गए। अब केहू ना पानी पूछवैया है, और ना केहू दाना पूछवैया है। यहीं खाली अटक के मरे के है। साला दुई फरुआ मारी थी तो 2 घंटा बैठे के पड़ा था। थकाई लग जाती है। अकेला हम खोदत ही। वो सारे दुनो कहाँ अपन मौजे। बतावा, ई फरुआ चलत है, जमीन एकदम घुराई है। यही बिना महतारी बाप कहत रहे, "हम पढ़ ले बेटवा," तब तो बेटवा के चर्बी बाढ़ी रही। कहाँ स्कूले ना जाब, हमका फार खात गया है। खोदा, खोदा, माटिन खोदबे, खोदा, खोदा, अब समझ में आवत होई। आए, आए, समझ में आई। अबे और समझ में आई। खोदा, खोद। आ, राखब। का खोदी? थकाई लग जाती है, सुबेरे साथी बैठ गए हैं ससुर टंकी। खोल बे भंडरिया, भैया पता ना कब अइहैं, हमरे भूख लागा है। भंडारी यार, तू खोलत आग ना, नहीं जाई घरे। अच्छा ठीक है, खोलत है ना, तू सारे डेठिया पूरा ले। ये, अरे यार, फटती ना ना। ले, ना तो आज नजर पक्का लग गए, गिरा तनी से। ठीक है, भंडारी कहाँ ले हा? तू आँखिन ना देखे यार। बहुत नीक है भंडारी भैया यार। हाँ। दे दे यार, लास्ट बार है, दे दे। अबे यार, जूता लेबे या चप्पल? दे दे भंडारी भैया। एक में कहता भैया बचा ले, एक में कहता तू ले। भंडारी भैया, थोड़ के और दे दे। अरे। थोड़ के दे दे बस। ले, अब की मांगे ना। ठीक है। ले। हाँ, अब भैया ही दबा खोलबा जा। बहुत तीत है। मारत हाँ सारे, मार डावत हाँ, कौनो सारे पानियो पूछे ना आवत हाँ। अब सखवा, अब सखवा है सार, भंडारियो जा है सार, बिलाइन लाए है। ले भाई, ये दाल भात खा ले। दाल भात ना मार। अरे। साले तो कठिन जाबे है गोड़ हाथ, दाल भात खा ले, दाल भात खा ले। काहे भैया? इतना प्यार से दाल भात लेके आए, तू खाए ना पावत है। तोर दिमाग खराब है रे। का बा भैया? हाँ? ते कहाँ रहे? अरे कुछ ना भैया, वो अभिषेकवा और हम बैठ के ये खात रहे हैं। उहे खाया, एको काम करा जिन घरे के। मारे यहाँ जीव बिया ले यहाँ तू सब। ला भैया। आ कहाँ गा अभिषेकवा? अभिषेकवा के बैठा दे हूँ। आ कहाँ गए रहा सुबेरे से? कुछ ना भैया, अभिषेकवा के लिया गए रहे बाजार। बाजार गए रहे, इहे गए रहे लेबरे? हाँ भैया, दाल चावल। ला भैया, खा ले। एक तमाचा मारा बाहे तो हम उड़ी नीचे में जे। चल भाग यहाँ से। अरे ला भैया, खा ले। अरे भैया। बहुत थोड़ा पता ना चलते। उठा ले, उठा ले, उठा ले। हाँ? भाग यहाँ से, भाग यहाँ साले। आया तो हमका दाल भात पिया हुआ। एक लोटा पानी के पूछे ना है। अभिषेक केहू ना मारत, हमका सब मारत है। तू छुआ ना, ना तो हम मारब सारे लालो ही जे, यो जान लेहा। सुबेरे से डही बजर जात ही, लेकिन तू झाँक ना पड़त हाँ। एक कोदैली हैं सारे में भाई ना वहें। और भैया, का सुबेरे से लगा है, पानी वानी पिया? पानी वानी अबे आया पूछे है? बहुत मजा आना भैया का? आय? का दिमाग खराब है? कहाँ गए रहे रे दुनो मिले? गए रहे से बाजार गए रहे। का करे गए रहे? दाल चावल लावे गए रहे, हाँ? सुबेरे से देखत हा हम ये अकेले गड़हा खोदत ही। आय? तोका समझ में ना आउत दुनो जने का? इनका भंडारी भेजत रहे। तोका कहे रहे कि भंडारी के चक्कर मत रहा कर, हाँ? करे? तोका कहे रहे भंडारी के चक्कर में भी रहा करा। आ तो सारे भंडारी के चक्कर में रहता, हाँ? चल बे, भाग यहाँ से। भाग यहाँ से, झाँक मत नहीं यहाँ से। अरे यार, ले ले होई तो यार, भूख लागी है बड़ी तेज। उन्हन दाल भात लेके आ रहे हैं, खाए ले होई तो ठीके रहा। जाते उन्हन कतो रखे हुए हैं जरूर। जाते चुराई के लेके, चुराई के खाब। भूख लागे है, ये है, खाना बनी ना बा। एना सारन गए ओर ओर अपन चला यहाँ लेके। जाई आवत ही, देखा फरुहो के उन्हें लेके जाए, दुनिया भर के चोरे भरा। चलते चोरा के रख दे, जब अबहीं खेल के अउबे तब खाबे। चली, चलते खेले। भूख बहुत तेज लागी है। ओन्हन दलिया भतवा कहाँ रख के गा हाँ? देखित कत्तो चोराइ के जरूर रखे होइहैं। हियाँ त नाही रखे यहाँ, नाही रखे यहाँ। इहू ना बा। हे बा, पाए हे, पाए हे। पाए हे, पाए हे, चुपके से लेके जात ही। देबो करब। बड़ा नीक है यार। जब सोलगी रहत है, तो ये नीक लागत है। अच्छा, चुरा खाए रहा खूब। बहुत मस्त है यार। का हो? अरे, हमका देखता लुकवा लेता है। का लुकवा लेता है? कहाँ पाया है? कहाँ चुराया है? का हम चुराए हैं? यह। का? अरे, दाल भात हम रखे रहे, माँ लाई ले है। तो आज दाल भात उ ही होई तो आज दाल भात, हम का जानी? वही है, दाल भात माँ हुआ ना है ना, तू ही ले है। हम ना लेना या देख ले। अरे यार, पीछे छुपाया, दिखाई? कहाँ पीछे छुपाया, देखा? हाँ, दिखाई? अरे यार, निकल गया। बहुत भूख लाग रही यार। अरे यार, जब देत रहे तब तो कल ही लेके रहन ना। तो तोका सबका आवे के ना चाही? तोका तो हम देते रहे, तीन ना पूछे ना ले, का करी? अच्छा ठीक है, खा ले। बहुत भूख लाग रही है यार। हाँ, अच्छा ठीक है, खा ले। जा पानी लियो, पी ली। ठीक, आ जाता ही। जा। हाँ, अब आज के बाद चुरा के ना खाया। हाँ, जा, जा। हाँ, रख के राम सोचे चली खा ली। चोरी साला चाहे जे करे, चाहे जितना चुप्पे से करे, चोरी ओके पकड़ाए जरूर, एमा कौनो शक ना बा।